कहो जिज्जी, अबहिन कब तक इहे कुल करी जाए दोनों जनी? तोहरे मारे जिज्जी तंचो फुर्सत ना मिलत तंचो। सोची थी कि चली कहूँ घूमे टहरे, लेकिन जिज्जी कुछ ना कुछ लगाए रहा थी, एका कैला, ओका कैला, एका बनाइला। भतार काटव, हमहिन त खाब अकेले, हमहिन खाब हो। अब्बे सब जनी खाए लगबू त ना कहबू जिज्जी काहे बनवाए है, तब तो एक ठी खाए के रहे, चार ठो खाबे। अरे जिज्जी और दई दा, अरे जिज्जी और दे, तब तो ऐसन करे रहबू। जा जिज्जी, अब तो बनवाए हो, बनावे खाइए बा त का, जाए दा, बनाए रही जल्दी जल्दी, जितना जल्दी पूरा होए। तो का बड़बड़ात हो, बनाओ, जल्दी जल्दी बनाए के रखो, आवत हो इहाँ सब जने खाए, जल्दी से बनाए दियो। आ कहूँ सुखवा नहीं आई जाए, नहीं तो अब्बे आए जाना तो सुखवा आजकल इतना वो होई के बाटे, आवत कुछ ना कुछ मन नजराइन के जात है। वही दिन आए रहा नजराए रही, हमार पेट बहुते पिरान है राती भी। इतना दर्द करत रहा है बहिनिया, इतना दर्द हमार पेटवा रतिया भे, रतिया कुल के दवाई खाएन है। अब काव खात रहन जाना तो कढ़ी चावल बनाए रहन और चटपटादार। आई के कहत बा, "अरे भौजी, तू कढ़ी बनाए हयू?" तो हम कहेन, "हाँ, सुखे भैया बनाए रहन, तो पिछड़ गया, तो हम खाए लेहन।" अब बहिनी भाई देख लेहे रहा है। जिज्जी, सुखे वैसे हइये बाटेन। जिज्जी, उनका देखा करा, तुरंते पीछे कई लेवा करा, कौनो सामान रहा, उन देख लेत हैं जिज्जी ना, जेकर पेट ना पिराए के रहत, ओहू के पेट पिराए लागत। राती राती भर आदमी के पेट दर्द करत है, इतना पिरात है जिज्जी। हाँ, सही कहत है ललकी, सही कहत है, वैसे सुखवा बा। हमहू जान लेहन, अब तक ना जानत रहन बहिनी। अमवा महुआ की झूमल डरिया, हाँ हो झूमल डरिया, तनी तकन मयरिया हमार ओरिया, तनी तकन मयरिया हमार ओरिया। अमवा महुआ की झूमल डरिया, हाँ हो झूमल डरिया, तनी तकन मयरिया हमार ओरिया, तनी तकन मयरिया हमार ओरिया। सोने की थाली में जेवना बनायो हो, सोने की थाली में जेवना बनायो, जेवना बनाए हो, जेवना बनाए, जेवना बनाए हो, जेवना बनाए। अमवा महुआ की झूमल डरिया, हाँ हो झूमल डरिया, तनी जेवना मयरिया हमार जेवना, तनी जेवना मयरिया हमार जेवना। अमवा महुआ की झूमल डरिया, हाँ हो झूमल डरिया, तनी तकन मयरिया हमार ओरिया, तनी। लोटा गिलासे में जल भरी लाए, लोटा गिलासा में जल भरी लाए। अमवा महुआ की झूमल डरिया, हाँ हो झूमल डरिया, तनी घूटन मयरिया हमार गेड़ुआ, तनी घूटन मयरिया हमार गेड़ुआ, तनी घूटन मयरिया हमार गेड़ुआ, तनी घूटन मयरिया हमार गेड़ुआ। अमवा महुआ की झूमल डरिया, हाँ हो झूमल डरिया, तनी तकन मयरिया हमार ओरिया, तनी तकन मयरिया हमार ओरिया, तनी तकन। लौंग इलायची के बीरा लगायो, बीरा लगायो हो बीरा लगायो। अमवा महुआ की झूमल डरिया, हाँ हो झूमल डरिया, तनी कुचन मयरिया हमार बीरेवा, तनी कुचन मयरिया हमार बीरेवा। हाँ हो, हाँ हो, तनी कुचन मयरिया हमार बीरेवा, तनी कुचन मयरिया हमार बीरेवा। मोटका या बहिन सुबेरे से इहे बैठ के तोहे लोग के गौनई गाई जात बा। कहेन जाओ फट से बनावो, भूख लाग बा। ते आई हियाँ गौनई गावत ही मोटका बैठ के। अरे झिनकुक बाबू, बन तो गा बा, का गुस्सान है? आई जाओ सबका बलाइके लइके आओ, आओ जल्दी से, बन के बाटे। ते अगर बन के होए मोटका, पहले जाओ माई के दई के आवो, पहले माई के दई दियो तो हम सबका लियाई के आवत हइन। इतना तेज भूख लाग बा। नहीं बन के बा झिनकुक बाबू, बन के बा, जात ही देई थे बूढ़ा का, जात ही बूढ़ा के देई थे, सबका लियाई के आओ, हैं? हाँ ठीक बा, जल्दी से माई के दइ के आवा। तोहके सबका जब तक ना बोला तब तक सुनात ना। देखत है दोनों जनी बैठ के का जनी केतना गाना गाई जात बा, गाना में तेज भए हईन। ना कि भूख लाग बाटे हियाँ सबके, जल्दी से बनाए के खियाई। दूसर मेहरारू होते पट झट से बनाए के खियाई देते, तोका मोटका ना। अच्छा ठीक बाटे, दूसरे मेहरारू लाई ला, ला ला दूसर मेहरारू, देखी केतना झटपट बनाई खियावत है। जौन निक निक नेउर रोज बनाई के खियाइत है ना, रोज एक से एक खाना बनावत खियावत रहित है। बहिनी इनके देख ला कैसन बोलत हैं। अच्छा जाओ बड़े जने सबका बलाए के लाओ, जिज्जी जात ही अम्मा के दइ के आवत ही। जाओ, जाओ बलाए के लाओ बड़े जने, बहुत देर होत बा। हाँ तो ठीक बाटे, जात हैं।